अगर चला गयो तो काल फिर हमरे मुँहे फरहा भुजियो कि हमर सरकारी लाभ दे, कहूँ मीटिंग होत है तहाँ पहुँच जात हो, कौनो बात विवाद है तहाँ, घरे दुआरे, हर जगह पेट्रोल पंप लिहा तो घूमत हो यार कि आग लगाई लेबे। अरे भैया, तो वही के बदला लेतू का? हाँ, तुम्हें नसबंदी करवावे सरकारी लाभ तुम्हें। अरे, जल्दी लेके चलिए, अभी चार को और करना। जल्दी जल्दी छोलो यार, दुर्गा पूजा के पंडाल एहन सजावे के है, और तू जौन है ओका दियर करे हो, काल्हिन कहा रहा मुंशी तू है, केका सफवाए रहे हो, यह जून तक पता ही नहीं है। अब बताओ, हुआँ टेंट वाले आया रहा, का दिखाई दी, यही दिखाई दी जंगल में लगावे के है, हैं? जल्दी जल्दी छोलो यार, तू यार। अरे प्रधानी हराए देबो, 2 साल बाद है तू लोग, का आज मर जाब हम ही। आज पेट्रोल डाल के हम मर जाबे। अरे, का भा, का भा? बाबा, का बात, हम अब जिंदा नहीं रहबे, अब हम मर जाबे। अब हमरे जिंदा रहे बेकार है, का फायदा है जिंदा रहे? नहीं, नहीं, वो तो ठीक कहा, उनके जिंदा रहे क्या फायदा? का मतलब है बात? लेकिन ऐसे काहे मरबो? अपने देखो यार, उधर जाओ मरो। अपने घरे जाओ मरो, ऐसे काहे मरत हो? अरे भवा काऊ नाई, सबका दिहिन प्रधान आवास, कॉलोनी बंटवाइन, वह चोंगई के शौचालय बनवाए दिहिन, पेलई के घर के सामने खड़ंजा लगवाए दिहिन। इतने में हम ही बुरा रहेन, मने एक वोट गए हन, ऐसे ठप से मार के आया हन, और हमें कुछु ना मिले। तो जब ना चारे ठो आवास आवा रहा, तो तुहें कहाँ दे दी? पहले जेकरे ज्यादा वोट है, तेका देबे कि पहले तू एक वोट लिहा घूमत है, तुहें दे दी? अच्छा, ठीक है, ठीक है, जेकरे ज्यादा वोट हो, तेका आवास दे दो। हमरे न एक वोट से जीते रहे, एक वोट से जीते हैं, और वो हमरा ही वोट रहा। तो तू जीते ना तो ठीक है भैया, तुहूँ के देबे, तुहूँ का मिली कही हो, तोहार नंबर आवे देओ। पहले 10 वालन के नंबर I, फिर धीरे धीरे 8, 7, 5, 4, 3, 2, तब एक। ना, कुछ ना, अब हमें मर जाए दो, अब हम यहीं मरबे और तुम्हें फंसाए के जाबे, नहीं तो हमें लाभ देवाओ सरकारी। अरे जब आवे तब तो दे दी, अपन कहाँ से टोपी हो उठा दे दी। कॉलोनी बंद हो गए बीच से। हैं, यार, मुंशी से मिला, मुंशी से पूछ लो। कुछ मुंशी देखो हो। भेजे हैं, तोहरे नाम भेजे हैं, देखो। हम तो कहते प्रधान जी, घसिया छोले वाला कमवा नहीं दे दे, बेचारो बहुत परेशान है। ना, घास छोले वाला काम काहे ली? घास छोले वाला काम काहे ली? मने हम तुम्हें घास छोलवा नजर आई थे? हैं? लाभ दियो हम, जौन सरकारी लाभ आवत है, लाभ चाहिए। सरकारी का नरेगा बंद पड़ा है, वो महन दे नहीं सकित, आवास आवत नहीं है। खड़ंजा जौन है पुराना लगवावा रहा 2 साल पहले तोरे मुहारे का, अब फिर पलटुआए देबे, पैसा आवे दे, और का करी, और कौन लाभ दे दी भैया? तहार चली घर गोड़ी, और का बताओ, का मैं दी? हमार घर ना गोड़ो, हमार घर बनवावो। अरे मुरारी, तू आवास का करिहो यार? तोरे आगे ना नाथ ना पीछे पगहा, तोरे कौन खर्च है आवास के? मने काहे नहीं खर्च है हो? हम नहीं लेटक जानी थे, हम नहीं बियाह शादी करबे का कब्बो? बियाह शादी? ए, तू बियाह करबो? अब कौन में तहार बियाह होई भैया, कौने उम्र में? हैं? हाँ, हाँ, लियो, लियो, मजा लियो, खाइए है, लियो, और का नहीं कहत हूँ, कहूँ से न लाए के बियाह करवाई दी, मुरारी के एक ठो वो हो जाए, तोहरा एक ठो वोट बढ़ जाई। माँ, अब कहत हूँ, यस नहीं, बस और तू बियाह करबाओ। देखी कि अब गाँव भरे के बियाह करवाई, बताओ। यही काम रह गया है हमरे, हैं? ये बताओ, ठीक है, कहूँ देखा जी, हर वहर अंगलही बंगलही तो लायक जौन है, कराए हाँ, सही कहा था। अब हमार अम्मा बप्पा जब जिंदा होते ना, तो हम अब तक ऐसे बैठा ना रहित, ऐसे पुरनिया ना हुअन जाई धीरे धीरे। अब तक हमार बियाह होइ गए होत। अब गाँव के जिम्मेदार मनई हो, ना कहा तो लाए के कहूँ से करवाई दी। ये कोटवा तो बढ़बई करी। ठीक है, अच्छा, ऐसा है, ए मुंशी जी, कहूँ देखो हो, कहूँ ससुराल की तरफ अपने, नोट कर लिए इनके। कहूँ है जुगाड़ करवाओ इनका बियाह, बियाह जो कच्चा खिया है। अरे बियाह तो मतलब नहीं कहूँ देखात है भाई। इनके लायक बिटिया खत्म। इनके लायक ना है, ये पुरनिया होइंगे तो कोई मने ना बैठाई तब। हैं? काहे पुरनिया होइ गए हो? हाँ, काहे पुरनिया होइ गए? अबही 35 साल के तो हन हम। हाँ, कुल 35 साल के हैं भी, देख लो। बतावा। 35 साल में यहाँ दो दो ठो लड़कियाँ होइ गए, जेकर बियाह कौन होगा 35 साल में? अरे अच्छा, अच्छा, ठीक है, कराए भैया, तू जाओ, जाओ का तू छोड़ो हो। हाँ, ठीक है, सुनो, सुनो, हम जाबे ऐसे ही ना, हमें सरकारी लाभ चाही तब जाब। तो मने कौन लाभ दी जब कुछ वो साथ योजना ना आई है? अब की कौनो योजना आई, कौनो योजना आई तो सबसे पहले हमें मिले के चाही। मुंशी के अपने बताई दो। मुंशी जी, इनका देख लो भैया, जौन पहला योजना आवे, जौन नहीं कर दे दो, अब की छुट्टी मिले। घरे आके देबे तो हो। हाँ। विधवा, विधवा पेंशन कुछ आवे, इनके बंधाई दो। ठीक है। विधवा पेंशन, विधवा पेंशन। कौनो तो कैसे तोहरे लायक कोई योजना आई तब देबे कि चाहे जौन अब चाहे जवन पेंशन बनवाए के दो, कौनो योजना हमें दो, हमें सरकारी योजना चाहिए। सारा खेल तोहार यह मुंशी करत, यहाँ नहीं दे दिया था। मुंशी जी का करें, मुंशी जी का काहे परेशान क्या हो? अच्छा ठीक है, तू जाओ भैया, काम कर दो, मुरारी तोहार हो जाई, हो जाई तोहार, चिंता ना करो। मिल जाई मने? हाँ, आपकी जौन भी योजना आई, तुम्हें पहले वही मिली जाओ। तब ठीक है, और का, आपके बात पर विश्वास करके हम जाई थे। कोई बात नहीं, हाँ, आपके बात पे नाम लिखो। लिखे नहीं, तू जाओ। ठीक है। हाँ। ए भैया, ते बढ़िया छोलो हो, ठीक से। ए, जीव कच्चा किहा है, गाँव ले मुररिया बहुत जीव कच्चा किहा है, मुंशी जी, ऐसा कुछ आवे का दे दो हो। हाँ, छुट्टी दे दो, अबकी छुट्टी मिलाई बहुत। रस्ता पैड़ा भैया कहूँ और अधिकारी सामने खड़ा रहो, जहाँ कहूँ अलाके बलाके मिल जाए, हुआँ यह कहे लागत। कहाँ कहाँ एका समझाई? हैं? देखा, ये का भी दियो छुट्टी पाई। ए, चिनगी, हाँ? जल्दी जल्दी छोलो, हाँ, और हम करी थे मालिक। का बलाई थे। ठीक मालिक, ठीक है? ठीक। हाँ, लाओ देखिए, जैसे दुर्गा पूजा झमक के करवाई दी। हाँ, आपके तो चाहे नाच बंधाई दी। हैं? बंधाई दो। देखे वहाँ वोट मिले बढ़िया। हाँ, हैं? तब सही है। दिया है, नहीं तो दिया है ना। हाँ, सही कहा था प्रधान जी। ठीक। प्रधान जी, हैं? जौन आरसीसी वाला रोड बनवाए रहा 300 मीटर, एकर बजट पास भए 2 महीना होइगा। ई जौन नलिया बना रहा ढकचक घर के सामने, एकर बजट पास भए लगभग 25 दिन होइगा। और जौन मरकरी सबके खंभा खंभा पे लगवाए रहा, यहू के पैसा आ चुका है, सुना है। हाँ, हाँ, पैसा तो आ चुका, तो आप जानते हो भाई, पैसा जब आ चुका है, पूरा पेमेंट फाइनल है, तो हमार हिस्सा कहाँ जात है आखिर? देखो, ए, मुंशी जी, मुंशी जी भाई, हिसाब किताब करे हो नहीं करे हो? पहले सब हिसाब किताब है, अरे बताओ, सेक्रेटरी साहब का बताओ कि कुछ बचबे नहीं किन तो क्या दी, बताओ। वही सब दिक्कत है। हाँ, नहीं बचा साहब। अरे, कुछ नहीं बचा। अरे, बचा है, थोड़ा बहुत चाह पानी भरे जो है, हिसाब निकालो। ना, ठीक है, चाह पानी दे दो तो अगला चक्कर कलम डोली ना। अरे, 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 डोली ना, लिखे हिसाब दिखाओ भाई। लिखे रहो। हिसाब दिखाओ। हिसाब देखो। हैं? सब पूरा हिसाब है साहब, देख लो। कुल देखो, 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 कितना तहार देखो, अब देखो, सेक्रेटरी साहब। जैसे 10% तो हम चाहबे करी ना, जैसे कलम आपन बजाई ना, हम अगले मिला था तो अरे, दू ठो और कोई चीज पास करवा दो तो कन्ना बनवावा जाए, और का? अब हम जिंदा नाहीं रहबे, अब हम मर जाबे, अब जिंदा नाहीं रहबे ना। अरे, हाँ। रुक, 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 रुक। यार, मरे मिटे को अपने घरे जा यार, तू हमरे दुआरे काहे बार बार आया है? मने तोहरे दुआरे पे कहाँ आया हन हो? कहाँ तोहरे दुआरे पे आए? प्रधान के दुआरे पन कि तोहरे दुआरे पन? हैं? चुप रहा यार, चुप रहा। ये के है प्रधान जी? अरे, गाँव के होए गिने मुरारी, अब का कहे इनका जो है, ये अरे का भाई, नहीं, डब्बा पेट्रोल लिहा कहाँ घूमा? अरे, ये पेट्रोल लिहा घूमे, पेट्रोल टंकी हो समझ लो, ये पेट्रोल लिहा घूमा कर से जब देखो तब। नहीं, अब ये नहीं साहब। है कि आग लगाए ले अब। अब हम मर जाबे, अब हम जिंदा नाहीं रहबे, हम्मे एक्कौ सरकारी लाभ नाहीं देत हैं ये प्रधान, और हम ही एक वोट दिया हन तब ये जीत्या हैं। बताओ, आप ही बताओ, हमरे नोट से जीते और वोट नाहीं पोल भा रहा गाँव में। अरे, और वोट भय रहा, भय रहा, एक्के वोटवा से जीते हैं, वो हमरे दिहल का वोटवा होए। अरे, ठीक है, सुनो, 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 तुम्हें मिल जाए तो देखो, मुरारी ऐसा है तो बहुत जरूरी काम करीता है। सेक्रेटरी साहब के साथे बैठा है ना, ई समय ई बात करे ना है, तुम्हें लाभ जब योजना आई तब मिले। तू सबके लिए जरूरी काम करत हो और हमरे लिए कौनो जरूरी काम नाहीं करत हो। अब बताओ, मने हमरे लिए तो कौनो जरूरी काम कइ दो, एक योजना, एक लाभ, एक लाभ खाली दइ दो। ए, तो कौन लाभ? सेक्रेटरी साहब, आप बताओ, कोई सरकारी योजना ऐसा है तो आवा है? बंद है, सब बंद है। आई तो तुम्हें बाद में नहीं तो चालू करो, नहीं तो हम यहीं जर भाई। चालू करो। रुका यार, तू तो नौटंकी करे हो बिल्कुल एकदम से मुरारी जीव कच्चा कइ दियो भाई, बिल्कुल। मार पीट देबे तो हमें प्रधान जी कोई बोले ना। अरे यार, ये गलत समय पर ना आवा करो भाई। कोई साहब सुबह बैठा है दुआरे पर, कुछ जरूरी मीटिंग हो रही है, तू आए के हुआँ अपन नौटंकी दिखावे लागो। अपने घर से योजना दे दी भैया, जौन कहो तौन दे दी हो। अब साहब छुट्टी करो बाबू। अब साहेब सुबह अइहैं, तब्बे हम आइब, तब्बे तोहरे काने तरे जूं रेंगी, नहीं तो हम्मे कुछ न देबो। चोंगई पेलई और नरदाहे के सब कुल बनवाए दियो। हम ही एक बुरा हन भैया, हम ही वोट दिए, हमरे वोट से जीते हो, हम ही बुरा। बात का समझो, ऐसा है, कोई बजट नहीं है सरकार के तरफ से, कहाँ से तुहैं दे दी अपने घर से, बताओ, हैं? सरकारी राशन मिलत है तो पौते हो भाई, नरेगा बंद है, सेक्रेटरी साहब कौन योजना है बताओ, आप ही बताओ। तो योजना नहीं दिया था ऊपर से। योजना बनवाओ, हम्मे खत्ती अलग योजना बनवाओ। बनवाए भेजाई थे, मोदी जी से मिले वाले हैं तब बनवाए भैया। अब चाहे मोदी जी से मिलो, चाहे ओगी जी से मिलो, लेकिन हम्मे खत्ती अलग योजना बनवाओ, हम्मे देवाओ सरकारी लाभ, नहीं तो देख लो हम यहीं फूकब, तुम्हारे घर के सामने फूकब और तुहिक लगाई। अरे ठीक है बाबू, कुछ ना करो, जाओ ऐसी से हम तोहार जल्दी व्यवस्था बनाई फिर, चिंता ना ठीक है, अबही फूकब कैंसिल होई गया, लेकिन 5 दिन के अंदर हम्मे कौनो योजना दियो। हाँ, ठीक, ठीक। 15 दिन तो तुम्हें कहे होई गा है। अरे जाओ भैया है, मुरारी हाथ जोड़े थे, जाओ भैया। हाँ, 5 दिन और, हाँ, ठीक बस वैसे ज्यादा ना है। 5 दिन में दे देब, जाओ। हाँ। जाओ, 5 दिन में दे देब भैया। का बताई, बहुत जीव कच्चा है सेक्रेटरी साहब। कैसे कैसे लोग हैं गाँव में? अरे अब का कही, गाँव नाहीं जानते हो, सरकारी नौकरी पाए हो, बैठा कुर्सी पर जो है कलम डुलाए रहे हो, नाहीं देखत हो कैसे कैसे राक्षस और बर्द से जो है डील करी थे यहाँ। नौकरिया बप्पा कहे तो मिला रहा हमें। अरे तो मने हम कोई बप्पा कहे प्रधानी जीता है, ये बताओ, इनका एक एक जन का जेकर मुँह नाहीं देखे के, तेकर पिछवाड़ा देखे के पड़त है, संझा सुबह धोवे के भी पड़त है, तब जो है एक ठो वोट मिलत है। देखत हो, कहत है एक्के वोट से जितावा है, मने एक्के वोटवा हम पाएन है तब जीतेन है, लेकिन अब सबके सुने के पड़त है, क्या करी राजनीति। अब जाइत है हम, और हमार हिस्सा 10% है, आज संझा तक हमरे खाता में डलवाए दे। अरे, अरे, ठीक, ठीक, ठीक है साहब, बाबू तोहरो होइ जाए और का। बाबू, का है? को हिसाब किताब बनाए हो जोन देव भाई, देखो परेशान ना करो, हैं? ठीक है, बनाई दे, बनाई दे, सब देव, हिसाब बनाई दे। देखो ऐसा है, हाँ? 10% कहीं नहीं दियो, पाँच छह कोनो में दियो, पहले जाओ दिहो। हाँ। ना मनिहैं तब बढ़ाई दिहो और का कही भाई, काम करे के आगे। ठीक है, तो ठीक है, हम अधिकारी से तो बनाए के रहबे करी। ये लो अपन कलम ले जाओ। अब मुररिया का कुछ जो है करे के पड़ी, बहुत जो कच्चा कह दी भाई, कहाँ बैठा हिसाब करते नतरानी, कहाँ जो है का कही। चिंकी भाई। हाँ। 5 रुपये में नमकीन में पूरा गाँव खवाई थे, यही से व्यवहार बनावा है। हाँ मालिक, बहुत बढ़िया आदमी हो आप। जो है, अब तमाकू भी खरीदे रखे रहे थे। 5 रुपया में सारा काम हम कर लेते हैं। हाँ, हाँ, ये तो बात है भाई, माने थे ये बात का हम। लेकिन भैया, तार हाजिरी भरे है ना, वो मन में से हमें 10 दिन के तनख्वाह चाहिए, वो गलत भरा है, प्रधानी से जान ना पावे। हाँ, हाँ, तब मने वैसे हम तोहरो कमवा घरा वाला कई दिन करी थे। अब एक बात तू नहीं जान पाए। का हो? प्रधान जी हमें काहे अपन मुंशी बनाए हैं? काहे? इतना काहे मोहात हैं? काहे भैया? अब के प्रधानी उन्हें जितावा, पूरा हाथ हमरे है ना। अच्छा। तब और का? तो हम सोची थे कि जब पूरा हाथ तोहरे है भैया, तो अपना ही काहे नहीं लड़ गए रहो, प्रधानिया जीत जाते हो। बात तो सही कहा तो भाई, लेकिन अब उनके बीच में हम थोड़ी ना, दुई बाग के बीच में तीसरा कहाँ का हो मुंशी? मने का चाहत हो? का चाहत हो कि हम मर जाई? फूक ली तोहरे प्रधान जी का फंसाई दी? हाँ यार। जेल कटिया जेल, 7 साल से पहले छुट्टी ना पाई। यार मुरारी भवा का, अब का भवा, हम नहीं समझ पाए। हमें काहे धमकी यार चिंकी देखो, वही दिन तोहरे सामने कहीं ना लाभ देवाइब। हाँ, बिल्कुल। 20 दिन बीता जात है यार, एको कुछ लाभ वाभ ना देवाइन ही। यार मुंशी जी, कुछ बेचारा गरीब आदमी केहू का लाभ भला कह दो भैया। ठीक है, कौन लाभ चाही तुम्हें? हाँ। अरे कौनो सरकारी लाभ देवाई दो, सबका देवावत हो तो हम ही बुरा हन भैया। ठीक है। भाई अगर ना देवइबो तो आखिरी वार्निंग दीत है, भिन्न हम आइब और प्रधान का फंसाई देबे। अरे परेशान ना हो, अपने मीता का कसम खाए के कहते हैं। पहला लाभ तुम्हें देबे यार, फिर हाँ, नहीं, ये बात है, छोड़ो। पहला लाभ देवाओ हम, हाँ। ये देखो पेट्रोल लिए घूमित है। अरे भाई अगर ना मिला तो हम फूक लेब, एका पक्का बताई थे। विश्वास नहीं है। अरे, मुरारी हम ही कही थे, ये पेट्रोल कहाँ से लाए रहे हो? समुद्र मंथन से निकाले रहा का? हाँ, समुद्र मंथन से निकला है, तुमका नहीं पता है कहाँ से आवत है पेट्रोल? अरे यार, रंग थोड़ा दूसरे में लागत है ना। हमार ऐसे रहत है। अरे ठीक है, इनके ऐसा ही होता है। ऐसा है भैया, पहला लाभ तुम्हें मिली, लेकिन अब बार बार हमें मिले ना तो कहियो ऐसे मूड भी कर सकत है। चलो चल इधर आओ। तो यार मूड कच्चा कर रहे थे यार, जब से प्रधानी का जीत गवा हम लोग ये तो परेशान ही करे हैं। बहुत दिमाग खराब करी मने, इतना दिन से तो हमहू देखे थे वही चीज। चलो बताइए आगे। इनकी हो? हाँ मालिक। पूरे गांव का साफ सफाई बढ़िया से कर दो। अबे तेरे के फोन आएगा कोई के, तो प्रधान जी के फोन आएगा। हाँ, हाँ, बतुआ मालिक, बतुआ। हेलो। अरे हाँ, मुंशी जी। हाँ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, सुनो। हाँ। सेक्रेटरी साहब के फोन आवा रहा। अच्छा, अच्छा। गाँव में पाँच ठो नसबंदी करावे के बहुत जरूरी है भाई। नसबंदी? अरे तो हाँ। एक अपने चिंकी होई जे। अब ऐसे चल का हेल ले। का मालिक, नसबंदी करवावे के अरे यार। मालिक, हम नाई करवावे मालिक, अरे मने अभी हम लड़ुए हैं, का करब नसबंदी करवाए? तो तहार अब बियाह कौन का करबो यार, कह जा। नहीं मालिक, मत दे। दूसरे छोड़ो मालिक। सुनो, हाँ? मुंशी जी, हाँ। मजाक वाला टाइम ना है भाई, देखो बहुत सीरियस बात बताई थे। अच्छा, अच्छा, अच्छा। पाँच जन के बहुत जरूरी है, एक जन डॉक्टर साहब जात हैं गाँव में। हाँ। पाँच मनई कोही का तैयार कर लो। हाँ, हाँ। समझो, 10-10 हजार रुपया मिली सबका जे नसबंदी कराई देका। बस, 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 ठीक है। तो मन कोही का जैसे झांसा देके कह दो कि एक ठो खाली सुई लगाए हैं, लेटा रहो तनी भर। हाँ, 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 हाँ। बस फट से काम, डॉक्टर साहब से कह दो कि फट से काम करके कोनो में निकल जाए, ठीक है? बस, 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 ठीक है, ठीक है, मिल गए। मनई अब तो हमें मिल गया। सरकारी योजना है, समझ लो। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है प्रधान जी, कब तक आवा जाई? अरे, अब हम थोड़ा यहाँ देखे, टिकट वाला व्यवस्था बनाए, सोचे जिला पंचायती वाला अबकी पाई जाए तो ठीक रहा, प्रधानी अपन मेहरारू लड़ाई दे। हाँ, तो एक गाँव हम साफ सफाई करवाए हैं, चिंकी से बढ़िया व्यवस्था चल रहा है। व्यवस्था करो, हम यहाँ थोड़ा आला कमान से मिलके आई थे। ठीक है प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। हे चिंकी, हाँ, हाँ, चलो बताइए, चलो, ये चलो, चलो, हम मने ये रखा यार, सब पाँच मने सेट करे रखा यार। हाँ, चलो मालिक, चलो। आओ। अब बताओ, कहाँ हेरी यार, मनई पाँच ठो प्रधानो जी यार, बता अरे, कुल तो छोड़ो मालिक, हाँ? हम तो ये सोचित है कि मान लो बाहर से बड़े डॉक्टर आवे, हाँ। अब मुररिया ना वही पेट्रोल उट्रोल लेके मार हुड़दंग मचाई दिए। अरे हाँ यार, चिंगी भैया। हाँ। मनई तो मिल गई, अब तो पक्का होइगा। हाँ। चलो मुरारिन के चिरवाई दी। नहीं मालिक, बहुत सही, बहुत सही बात बताए। सरकारी लाभ बहुत है रहता है बहुत ना। सरकारी लाभ, अब पहला लाभ उन्हीं के दियो। बतायो ना, लेकिन चलो पकड़ ले, चलो। अरे हम का बताए मालिक, आपका मनई हुए हम, हाँ। यही बताओ, 10,000 मिली, चलो। हाँ, ठीक मालिक, ठीक। आओ। अब हमार काल आखिरी दिन है, अब हम फूक लेबे अपने आप के यहाँ, चाहे जौन होई जाई। अरे मुरारी हो। हाँ, का हो मुंशी? अरे था यार, गल्ले गल्ले तो लिहा पेट्रोल, भाग हो। का हेरत हो हम? सरकारी योजना आइगा ना तोरे लिए। हैं? सरकारी योजना? 10,000 मिली। 10,000? 5 मिनट के काम है, 10,000 मिली, खाली डॉक्टर के सामने तक चले के है। तुरंत मिली मने? तुरंत है, हाथ तो हाथ गड्डी लियो। ना मुरारी भैया, का हम तब, अच्छा, ठीक, ठीक। चलो, आओ, कैंप लाग है। है, हाँ? सुनो हो, करारा करारा नोट मिली ना? भाई, नवे लाए कि पुरान लाए, नोट 10 होई तो 10 का भाव चली, नोट से पुराना नवा से क्या मतलब यार मुरारी? सही कहो, सही कहो, तो सही कहो। चली ना। करे का है? करे का है, हम डॉक्टर साहब हैं, अपन देखिए भली हैं, जैसे गाँव मने कि कितना क्या नीक है, देखात कम है कि का है, वो सब मजबूरी है, और कोनो दिक्कत नहीं है। 10,000 खाली देखाओ, ले लो पैसा। हाँ, 10,000। चिकन होए, चिकन। कतका चिकन हो? अरे देही के भैया कि कोई मरीज ना निकर पड़त, पूरा गाँव है साफ हो जाए। हे, तो हम मरीज ना हन, चलो पहले दिखाई, हम ना हन। कैंप लाग है, आओ। मालिक, हाँ? मुरारी भैया के सपना आज पूरा हो गए। अबे परेशान है भाई ना, सरकारी योजना चाहत रहा। हाँ भैया, हम सरकारी योजना के लाभ देवाओ। वकै फायदा नहीं चाहिए। हाँ, देवाओ, देवाओ, हाली देवाओ। नमस्कार। नमस्ते डॉक्टर डॉक्टर साहब, नमस्ते। इनके दो जनवा में से के के करे? या इनके भैया के सबसे पहले लाभ करे है, का करे है डॉक्टर साहब? अरे का नहीं करे है, नसबंदी करे है तहा। नसबंदी? और का? अरे, का कहत हैं डॉक्टर साहब, नसबंदी का करे है? एक छोटा सा चीरा है बस। हाँ, छोटा सा। 10,000 हाथे में। अरे ए मुंशी, अरे तोहार दिमाग खराब है का? मने अबहीं हमार बियाह नहीं भवा, हम लड़ुआ हनो, हमार नसबंदी करवाई देबो? मुंशी जी, अरे ये 50 साल के लग रहे हैं, अभी इनकी शादी नहीं हुई है। भाई नहीं खरा, लेकिन इनका आज योजना का लाभ दे दियो। हाँ, तो चलो, ठीक है। ना, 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 हम योजना का लाभ नहीं चाहिए। हम नहीं चाहिए भैया। नहीं, 10,000 मिली यार। एक गांव में पांच लोग का नसबंदी होगा, 10-10 हजार रुपया सबको मिलेगा। हम तो कह रहे हैं इसका भी करा। नहीं, नहीं, वो ना करवाई है। बताओ मुंशी। अच्छा बताओ डॉक्टर साहब, तू आपन करवाया है? अरे हम तो पढ़े लिखे हैं ना, तो हमारा थोड़ी ना होगा। अब मुंशी जी का? ये भी पढ़े लिखे हैं। और मने प्रधान जी का? वो भी पढ़े लिखे हैं, उनका नहीं होगा। अरे तो महाराज पढ़ाओ लिखाओ, हमें नसबंदी काहे तू लाओ, अभी बियाह नहीं भवा है। नहीं, नहीं, नहीं। हमको पता है ना कि दो ही बच्चे पैदा करना है, और उसके बाद में सरकार इतना सुविधा दिया है कि दो से ज्यादा बच्चे नहीं होंगे, अगर तुम जानकार हो तो। हाँ, तो हम जानकार हैं ना, हमका ना करवा का, मुंशी जी के करो, मुंशी जी के करो, प्रधान जी के करो, हम ना करवाओ। उन सबको पता है, लेकिन तुम्हें नहीं पता है ना, तुम्हारा होगा, चलो। नहीं भैया, हम ना करवाई। हम जाए ना देबे। काहे? काहे ना जाए देबो? आज तू अगर चला गयो तो काल फिर हमरे मुँहे फरहा भुजियो कि हमें सरकारी लाभ दे, कहूँ मीटिंग होत है तहाँ पहुँच जाता, कौनो बात विवाद हो तहाँ, घरे दुआरे हर जगह पेट्रोल पंप लिया तो घूमत है यार कि आग लगाई लेबे। अरे भैया, तो वही के बदला लेतो का? आज तुम्हें नसबंदी करवावे, सरकारी लाभ तुम्हें अरे, जल्दी लेके चलिए, अभी चार को और करना है। अरे हमें सरकारी लाभ ना चाहिए। सरकारी लाभ नहीं भैया, नहीं। ए गौवा वाले, अरे बचाओ रे, कहाँ चला गया हो? अरे दादा रे दादा। अरे मुरारी, ओ मुरारी, अरे उठो, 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 उठो। सोवत हो का? अरे प्रधान जी, हैं? अरे सोवत ना रहन, लेटा रहन, का करी? हाँ। बड़ी दुख होई गए। दुख ना है, अरे तोरे लिए एक बहुत बड़ी खुशखबरी लेके आए हैं। खुशखबरी? बहुत बड़ी खुशखबरी है, हाँ। अरे अब कवन खुशखबरी, का करबे? कवन? हाँ, अब खुशखबरी का करबे हम? का करबो? हाँ, कवन खुशखबरी लाए रहे, बताओ। खुशखबरी बहुत बढ़िया है, लखनऊ में नाना। हाँ। रास्ता में एक आदमी मिल गया। हाँ? ओ, हर एक ठो बियाह जो है ले आए, रिश्ता लगाए देन। बियाह? हाँ, करवाए दी पट से, तू भाई दू रोटी सहारा हो जाए। अरे दादा, आयो तो बहुत देर में आयो प्रधान जी। अब हम का करबे बियाह कई के? का होइगा हो? अरे अब हमरे विकासे ना होइहैं तो हम बियाह कई के का करबे? अरे तो भाई देखो, अब ऐसा है मुरारी, ओका खरती का किन जाए। तू भाई योजना के लाभ के लिए बिल्कुल जो है जीव कच्चा कइ दियो आए। पेट्रोल लिहा घूमत रहो गाँव गाँव, तब का करी बताओ? अरे तो प्रधान जी, यह योजना रहा, यह योजना हमरे लिए रहा? अगर तू कहो कि नहीं, पहला जौन आई तौने देवाओ, तुम्हें हम कहा कि तोहरे लायक नहीं है, लेकिन तू मनबे नहीं किहो। तोहार मुंशी बहुत हरामी है, बहुत हरामी है, मारिस बिलवाई दी। हमार वंश नाश कइ दी। तुमने का कहा, अब अब ना करबो, ना करबो? अरे अब बियाह कइ के हम का करबे, अब हम्मे लड़ुआ रहइ दे प्रधान जी। जाओ दादा, हम्मे अब कौनो योजना के लाभ ना चाही। ना चाही? अरे दादा, ना चाही। ठीक है, वोटवा दिहो और का? अरे देबे। हाँ, ना तू करबो तो भाई चिंगी करा दी था जाई था और का। अरे दादा, जिंदा रहबे तो देबे करबे रे। नहीं, तोहार इलाज बढ़िया भा। अब जे गाँव में कच्चा कराइस है, तेका ऐसा ऐसा लाभ देबे कि जिंदगी भर याद राखी। प्रधान से पंगा ले आए रहे हैं। नमस्कार, प्रणाम भैया। नमस्कार, प्रणाम। तो आप लोगन का कैसा लगा ये वीडियो, कमेंट करके जरूर बतावा जाए और लाइक करब ना भूले। ऐसे बगले ऐसे बना है ना अंगूठा, टुक से दबाए दो भैया। आप लोगन के एक एक लाइक हमरे लोगन के लिए समझ लो एक एक एनर्जॉल है। वह पी ली थे, थोड़ा सा एनर्जी आवत है देही में यहाँ, तब जो है वीडियो बनाए पाइत है। तो भैया लाइक, कमेंट और शेयर, ये तीन है आप कइ दो, बाकी वीडियो हम लोग बनइबे, ठीक है। अगर वीडियो में कोई कमी होए, कोई रोल वोल खराब लगा होए, कोई अच्छा लगा होए, तो ओके तारीफ या बुराई दोनों लिखा जाए। और कौने टॉपिक पर अगला वीडियो बनावा जाए, बढ़िया बढ़िया वीडियो, वो भी आप लोग थोड़ा कहीं कहीं जो है सुझाव दे दिन करो, क्योंकि हम लोग अब बनावा करते हैं अपने मन से नीक नीक वीडियो, लेकिन आपो के मन में अगर कोई सुझाव ऐसा होए, कोई कहानी होए, तो हमें व्हाट्सअप कर सकत हो, नंबर पड़े है, देखबे कियो है अबाउट सेक्शन में, ठीक है। तो आप लोग भैया बतावा जरूर जाए, बाकी जो है हमरे मुरारी काका बोलिहैं, बोला जाए। अब भैया इतने बोलेंगे कि वीडियो का लाइक करो, शेयर करो, अपने सब दोस्तन के पास भेजो। ऐसे ही सामाजिक मुद्दा पर वीडियो लावे के कोशिश करा जात है। हाँ तो ठीक है भैया, अगर वीडियो अच्छा लगा हो फिर बताई दे तो लाइक, कमेंट, शेयर, ना अच्छा लगा हो तब भी एक लाइक मार दो भैया, और आगे अच्छा वीडियो बनावा जाए, ठीक है। तो मिला जाता है एक धमाकेदार वीडियो के साथ, तब तक के लिए नमस्कार।